बुलावा, आज हम बुलावत है, बुलावा। हम बुलावत है भाई। भैया का फोन मिलावत है। फोन? हाँ, मिलावा रख के। मिलावा, मिलावा। गाँव जैसे बात है। हाँ। होलिया में कसी के सैया, हे, मारेला कच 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 कच। बतावा, वो सब गाँव लौंडे होली खेलत ह। अब हमार मेहरारू हमका पठाई दे, जाओ उपरी बटोरा। मेहरारू काम है, मनसेधू काम है। अपने बहिनी के तो बोलाए ली नहीं, अपने जीजे के तो बोलाए ली नहीं, इनका गए गप्पा लड़ावत है। हमका पठाई दे, जाओ उपरी बटोरा, उपरी जौने दिन मूड़ सान के ना, तो इनका जाए बड़वारे घरे का कुछ कहावे ना बताए दे, घर माई बाबू बहुत मरी है। अरे भाई, इतना उपरी है भाई, एमन से कमान हमार है। अब पता लाग दूसरे को उठा के धइ लेहे, तो यही है भाई, पेल पाल देही। अरे भाई, को ई सब का बना है ऊपर गया सो? रहिया पूछी थे। हेलो, का रे तै केतना पढ़ लीने, तोरे माई बाबू केतना पढ़ाए दीने, तै उपरिया ला ABCD लिखे है यार। अरे, अरे, XYZ लिखी कुल ही में। अरे, हो रही है जैसे हावड़ा के ब्रिज बनत रहा है। अहे, या देखा शटरिंग करवाए हो, जैसे लेंटर लादबू है पा। अच्छा, अच्छा, लेंटर, अच्छा, कौआ भी दे रखे है। हम कही सरिया पे लेंटर लादबे। अच्छा, सब बात छोड़, ई बताओ कि मेन उपरिया कौन आपन है? अच्छा, अच्छा, एक ओरी आपन पूरा, ओकरे बाद बिचौं बा। चल, ठीक, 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 रख, तुरंत ही आवत है। बहुत जल्दी धरा भाई साहब, सढ़ुआइन आई है। अरे तेरी मैया, पड़ाका मारो। हमर गरम मिजाज चुम्मा लेहब गोरिया, चल चल ना उपरिया के खेतवा में। अरे? अरे सरवा, ई तो मालगाड़ी से तेज हमार उपरिया ढोवत बाटे। अरे राम रे। हे लौंडे, हे, हे। अरे सारे के देखा, इतना बुलावत है, सारे के सुनात ना है ना। रह जा सारे, वही उपरिया सुलगा के तोरे गड़िया में डाल देबे। और जितना गड़िया में चन्नी भरी बा ना, सब एक मिनट में बर जाए। रह जा, आवत है। अरे सारे भूत रोई, भूत रोई। अरे तोर पड़ोसी है रे, पड़ोसी, पड़ोसी है हम। अरे भाई, हाँ? भूत ना हुआ? अरे राम, हमरे गाड़ी में जान आई है। हम तो कहे भूत आ राजू तो। आई गए, आई गए। का हो, तू इतनी तेज उपरी ढोवत है? तोहका मनई गोड़ और उपरी फर्क ना दिखात बाटे? ए भैया, आज हमका कुछ ना दिखात है, न मनई गोड़ दिखात है, न हाथ दिखात है, हमका दिखात है, सिर्फ उपरी दिखात है। अरे तू उपरी दिखाई दिखाई का तू हमार उपरिया ढोवत है? अरे यार भैया, तोहार उपरी न हो यार, उपरी हमार है यार, हमरे मेहरारू के उपरी है यार। हाँ? हमार मेहरारू पाथे से आ रहे का सुबेरे आई रोज आई। अरे तू तो ऐस बोलत है जैसे तहार मेहरारू कुल पाथे बाटे। अरे अपने मूड़े गोबर लाद लाद लई आए गिराए से यार, कैसे कहा था यार? अरे ई हमरे भैंसी के उपरी आए। अरे ये हमरे मेहरारू के उपरी, हमार मेहरारू पाथे से का? अरे हाँ? कहिया से मेहरारू उपरी दे लागी? अरे मतलब हमार मेहरारू पाथे हमरे भैंसी के उपरी है। अरे तो तोहरे भैंसी के उपरी आए तो का हमार भैंस मर गई रही? अरे ये हमरे भैंसी के उपरी आए। अरे तोरे भैंसी के उपरी हरी होए, हरी होए, लेकिन ये हमरे भैंसी के उपरी यार, दिमाग खराब नहीं करा। अरे दिमाग तू खराब करता है हमार। दिमाग खराब नहीं करा, बता देता ही, गड़िया में सरक बाल लगाए गुड़ाए दे। अरे अगर हमार दिमाग खराब होए ना तो गड़िया में हवाई जहाज में चढ़ा जाबा आसमानवा में। अब तो दिमाग बहुत ज्यादा खराब करता है, घरे फोन के लाठी बुलवाए। अरे संभाल के, संभाल के। अरे का लठिया पुलिस चल के आओ तो मनई लेके ही। अरे बुलवाए देब हम। अरे तो तू लाठी बुलवाए देबा तो का हमने बुलवाए देबा? अरे बुलाओ ते बुलाओ। भैया का फोन मिलावा था। फोन? हाँ, मिलावा रख के। मिलावा, मिलावा। गाँव जैसी बात है। हाँ, बोल। तो बस ये करने का 77 70। हेलो लौंडे, अरे सारे कहाँ है? अरे पढ़ाई लिखाई छोड़ पहले, सारे ऊपर ही बेटा मार होइ गई यार। अरे जल्दी लाठी लेके आ, ई सार हमका मारे गिरवत है, जल्दी आ सारे। बुला सारे, बुला, बुला बाटी यार, लाठी ये चाप दे सारे यार। हमरे मोबाइल से हमरे यहाँ रह जा। अरे जल्दी लाठी लेके आओ। अरे एकर मनई लाठी लेके पहुंच गए हैं। अरे जल्दी आओ, जल्दी आओ। एते अपन ऊपर ही चोरी करते बाटे और ऊपर से सीना चोरी करते बाटे। ऊपर एक चोरी जिन लगाया। फाड़, फाड़ दे। बहुत ज्यादा दिमाग खराब कर दी ना। अरे दिमाग तो खराब कर दिया। चोरी जिन लगाया। अरे ऐसे कैसे हो? अरे पेल दे। अरे पेल हम दे भाई। पेल दे। पेल दे। पेल दे। अरे, ये पेल दे, बता के। अरे, चाप दे। अरे, अरे, कैसे पेल देबे तू? अरे, चाप देबे ये तो ऊपर ही, ऊपर ही से यार। अरे, पेल दे बाबू। अरे, हम पेल दे तो का? ए भाई, ए भाई, ए भाई, रज करो, रज करो, रज करो। रुक जाई। अरे, थक गए रज के। अरे, थक के हम हो गए ही। अरे, सोताल तब लड़िए मनइयन कावल लड़िए। हाँ, ठीक है। अरे, गाँव देश के बात आए। हाँ, ठीक है। तो हमार केयर न करबा, हम तोहार केयर न करब, तो गाँव वाले यहीं केयर करे। हाँ, ये तो बात सही है। सोताल। सोताल, सोताल। तब लड़ा जाए। सोताल, तब देखावत है हम तो का। हाँ, देखावत है। आवे जा तोर गड़िया पर। हाँ, देख ले, तू गड़िया फाड़ देबा ना, हाँ। तो हम तोहार मुहना फाड़ देबै। हाँ, देखा, देखा। अरे, देखा, देखा हम। हाँ, हाँ। हाँ, देखा, अरे, देखा। एक दाई फोन लगा दे तो मोटकी लड़की बुला ले हम। अरे, आया, आया लगाओ। अरे। हाँ, फोन लगवावत है, हाँ? आवे दे, आवे बताए जाते हाँ, हैं। आवे दे। आवे दे। देख ले तो का। आवे दे। अरे, जल्दी आओ ले। अरे, तड़ा वाले आ रहे हैं। अरे, जल्दी लेके आओ, सारे। अरे, मार दे, सारे। क्यों रे? आज वो तो का बताओ हम। अरे, तो हम तो का बताओ अच्छी से, अच्छी तरीके से। वो बड़े भी चला जौन करता तू। बहुत बुरा हो जाए। घरे में सड़ुआई नहीं बाटे। अरे, सड़ुआई तो भाग जाए पड़ोसी के साथे। अरे, पड़ोसी के साथे जिनके हाँ। अरे, पड़ोसी ले लेके भागे, तो कहा हम लेके भागा? अरे, कहा ताई बहुत बुरा हो जाए। अरे, हल्ला के उतार दे भाई। आज हम अरे, हो जाए फिर। हमार सार होली ये बीते। अरे, हो जाए। ये बीते। अरे, बीत जाएगा। अरे, ये होए, खून गोली होए। खून गोली आज ही होए। हो जाएगा। ऐसे हर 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 खून बहे। अरे, हो जाएगा। ऐसे बात की जाए। अरे, जल्दी दौड़ने लग अरे, जाए यार, सारे खून में आज ऐसे बहे। ऐसे बहे यार। बहे जा तू। आज बहे। भाई, सुरती लीने आका। अरे, सुरती हम ना खाई। यार, लीन होता है यार, उसकी लड़ाई क्या है तो सी भाई ने? जा यार, हो यार। अरे, सुरती हम ना ले बाटी। चला, कोनो बात नहीं। अरे, ये लो, ठीक है, सारे मारे का। क्यों रे? जा भैया, थामे रहा। आवत ही बताए भोसड़ी वालन के। रह जा, थामे रहा। रह जा भैया, थामे रहा। आ, सारे के लठिया घड़ी जन पेल देबै, सारे के बता। अरे, थामे रहा भैया, थामे रहा, सारे के ध्यान थामे। अरे, आ जा, आ जा, आ जा, आ जा। अरे, पेल दे सारे तो को। मरी तो नहीं, सारे। अरे, सारे, अरे, ए, सारे, अरे, रुक जा, अरे, रुक जा। अरे, कब मारेगा, कब अरे, मारेगा? अब से में का लड़ते हो? अरे, ये का मारेगा, ये का मारेगा? ये का मारेगा? ये का मारेगा? अरे, रुक, सर, रुक, रुक, रुक। अरे, तोसे नाय बनत बाटे। देख, हम चलावत बाटी, हम मारत बाटी। आओ सारे, आओ, आओ, आओ। आओ, आओ, आओ। सारे घड़िया में लठिया जाते भाई। अरे सरवा, ते क्यों लखाते रे? तू आता है, लठिया में पेल देबे का, हम पेल देबे का? अरे हे भैया, सुना हो, सुना यार। का बा, का बा, जल्दी बता, पेल देबे का सारे का? अरे सारे मुफार ज्यादा ध्यान के नहीं, तेज भाग बाटी, मारब जैसे सारे अब भनभनिया नाचत बा, जवान है। अरे पहले ओकर दूसर स्कीम सोचा यार। पकड़ा यार, एका यार, भाई यार। कौनो दूसर ई तो सोचा। सार मार के घड़ी भीतर आई है। कौनो दूसर सोचा, सारे के जौनी लाठी धरावा, तब ढूसो ढूसा हो जाए सारे के। ढूसा ढूसा ही का, हाँ, लाठी हाँ। भाग सारे। सार खा जात बा। हाँ, अरे का लाठी देखावत है? दम होई तबा, हाथे लाते सबा, मुका लाते सबा। इतनी बड़ी हिम्मत है का, ई तो ललकारत बाटे। मार दे। यार तू बड़ी चोरी करते बाटे, उल्टा ललकारत भाई। हाँ? इतनी बड़ी हिम्मत तो। आज फिर मार हमारे भाई, मार, मार, मार। मार, मार। अरे बचाओ। अरे भैया, अरे भैया, हे भैया, हे भैया, पुलिस, पुलिस, पुलिस आ गई यार, पुलिस आ गई यार। अरे सरवा, पुलिस आ गई, पेला जाओ रे, पेला जाओ। कैसे कही जाए? अरे सारे, कुछ ऐसने काम करा ना, जाइए पुलिस। अरे सारे, हम तो कहते हैं। हाँ। ये दोनों को ऊपर गले उतारा हो जाए, किसी उल्टी हो जाए। सोचा ही ना जाए। आय, आय। अरे मारा था इधर, रुको साहब। अरे रुको साहब, अरे रुको साहब। अरे बचा, बचा। अरे, ये साले क्या कर रहे? ए लौंडे, ए, ए। रुक भोसड़ी के, मेरी पेलवा करता है रे। आवत है सारे। अरे दरोगा साहब बचाइ ले। अरे दरोगा साहब, अरे बचाइ ले दरोगा साहब, बहुत मार दे सारे। अरे बहुत मार दे। अरे सारे बहुत मार दे दरोगा साहब। अरे दरोगा, अरे दरोगा, अरे दरोगा साहब, अरे दरोगा साहब, इधर हमका सबको बहुत मारे। साले, तुम लोग हमारे रहते हुए दादागिरी करते हो? अरे नहीं दरोगा साहब, हम सब नाहीं मारत रहे ना, सारन मारत रहे ना हमका। अरे दरोगा साहब, हमार कुल ऊपरी चोरी कइले हैं। अरे दरोगा साहब, आप देखते ही यहाँ कैसे सारन हमका दोनों भाई पटक पटक मार दे दोनों में। अरे नहीं दरोगा साहब, ये सब हमका सबको मारे। बताओ, बताओ, बताओ सारे। अरे दरोगा साहब, मारे पिछुड़वा लाल हो गया है। अरे देख लिया ना। छोड़ दे। सालो, हमारे रहते हुए दादागिरी करते हो? अभी मैं वहाँ से देख रहा था कि तुम वो दोनों को मार रहे थे बहुत। चलो। अरे दरोगा साहब, जब वो सब हमका मारत रहे तो ना देख पाया, और जब रच के हम ठूसई लागे देख ले तू। चलो, चलो भोसड़ी बात, हाँ, चलो, हाँ, चलो। गए, गए सारन गए। भले गए। सारन आए रे लड़ाई कराए। चला ए। हम तो कहा था पेलबऊ के, पेलबऊ के। गए थाने गए। अब तो लौट कहीं ना। अब चलो ऊपर के धइले हो जा। पर ये कुलापा होई। जल्दी धरा ऊपर, जल्दी धरा, धरा, धरा सब ऊपर। क्यों रे? भैया यार, अगर वीडियो अच्छा लगे, वीडियो को लाइक कर दिया जाए, अगर चैनल पर नया हो जाए, चैनल सब्सक्राइब कर दिया जाए, शेयर कर दिया जाए। वीडियो बहुत जल्दी जल्दी बनाए भैया रे, तो थोड़ा प्रॉब्लम में रहे, अभी तो वीडियो शूट कर नहीं पाते रहे सही से, तो अब वीडियो लगातार आए, रेगुलर आए, और ऐसे अच्छा अच्छा वीडियो आए तो थोड़ा जल्दी बनाए दें, अभी तो अच्छा ना बनाए पाए। हाँ। जौन कुछ गलती होई भाई माफ कर जाए, बाकी अब लगातार वीडियो आए, अच्छा अच्छा वीडियो आए। मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। झटका फटका टीम, बरौखन मस्ती प्रतापगढ़, विशाल comedian Pratapgarh, and I am सूरज पटेल प्रतापगढ़। ये मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में। अरे तब तक धमाल मचाओ जा।